अरे झिनकुआ का बप्पा, कहूँ कौनो धर्मशाला वाला बुक कराओ, ऐसे मूड़े गठरी धरे कहली खड़ी रहा। हाँ, जान परे होटल हुआ बुक करो, धर्मशाला। चलो ऐसे अब कहूँ कौनो मंदिर मंदिर मिल जाई, वहीं रह लिहो रात भर। ई अयोध्या का कवन जगह हुआ हो बाऊ सुखे? ई भौजी नागेश्वर नाथ नाई हुआ, नागेश्वर नाथ मंदिरिया। और राम पैड़िया कहाँ है? बस नागेश्वर नाथ के अगवे है भौजी राम पैड़ी, वहीं सरयू घाट है। हे ललका जिज्जी, पैकरमवा जब करा जाई तो वही लाइनिया में खड़ी हुआ जाई हमरे लोग, वहीं चलियो। अरे वहमे जुलुअबी उलुअबी बाटत बाय। देखा खाली जुलुअबी, देखा समोसवो बाटत है, समोसवो। जुलुअबी बाटत है जिज्जी। आ इनके दोनों जने केथुम ना है चला यहाँ साथे ही नाई ले चली हाली सामान धरवाई कहूँ, और पैकरमा करी, और खाई जुलुअबी उलुअबी हमरे लोग, भुखान नाई हई। हे झिनकुआ बप्पा, जुलुअबिया वराई जाई भला भाई। अरे जिलेबी कही जात है, जलेबी, जुलुअबी, जुलुअबी करे ही। तोहरे लोग पैकरमा करे आयु कि जलेबी खाए हो? हम तो बाऊ यही भौजी वौजी के मारा आयन है, नाई हमार आवे के पता नाई रहा नहीं रहू। और लई चलो, और जहाँ भौजी वौजी कहाँ वही लाइनी में कही दियो, नाई तो फिर अगले साल हम्मे नाई लई है बाऊ। हाँ, तो सही कही तो सुखे बाऊ, तुमसे कहे नाई रहन कि तोहरे जिम्मेदारी है टहरावे घुमावे। झिनकुआ के बप्पा के ऊपर कौनो भरोसा नाई है। हाँ, सरयू किनारा घूमे खाए, और पैकरमवा करे खाए, हनुमानगढ़ी लड्डू चढ़ावे खाए, बड़ा काम है। और लाई चूरा नहीं खरीद के लाई चलब घरिया, माला भय, टिकुली भय, सियनुर भय। उहे तो चार जनी कहिए गए रहू पैकरमा करे पर सदवे नहीं दिहू। अब इनके लोग का जाने मर्दी मर्दा लोग। ये बाऊ सुखिया घर ही से महा महा गठरी लई आई इनके लोग। सतुआ धइली है ही, पूड़ी छान के धइली है ही, तरकारी धइली है ही, जान परे हनाई मिलत कहूँ। घर ही से गठरी इतना बड़ा बड़ा लई आई, अभी लइयो चूरा ले जइहे खरीद के। और लड़कन का इतना फुसलावा गा है तो घरे रुकिन है, उन्हन कति खिलौना लिया खाए। हे जिज्जी हो, देखा लइनिया में पनियो देखा बतला का बोतल। खाली देख के ललचाओ, झिनकुआ के बप्पा के साथे आहे, कुछ बड़ा नाई होई खाए पिए। ये पैकरमा कराई दे, उहे बड़ी बात है। हे बाऊ, चलो हो जल्दी, भौजी ओजी रिसियाथी मारे दे। चलो यार। चलो लपक्का भौजी लोग। अब का ताकत ही कौआ या सौती नाई, सब जनी जल्दी जल्दी। हे जीजी, फुरे समनवा ढेर लइयावा गए घरा से। आ का करा जात, ना लावा जात तो केतना पैसा से खरीद खरीद खावा जात, इतना महंगाई है। हे जीजी, लपक चलाओ, अब फिन बोली है बड़े जाने। अरे वही फिरियावा में पैकरमवा के लइनिया वाला नीक है, वहीं खाए लिए और पेटवा भरी जाई। अरे तोहरे लोग वह फ्री वाला लइनिया वाला खाए लियो, खइही आही सारा ध्यान खाएब खाली है। अभी नाई जानत हो कि वकल नाई खाए के चाही। तब कवन पुन्निया लइ ली है जौन खवावत हवन के लोग। तोहरे लोग का कुछ पुन्नी उन्नी नाई मिली। तोहरे लोग मर जाबू चलत चलत पैकरमा करत करत, तो के उनके लोग जुलेबी समोसा खवाई के तोहरे लोग का बस कुल पुन्नी लइ ली है तोहरे लोग का। हाँ हो फुरे झिनकुआ बप्पा कहा था भली भाई। चलो झट्ट से थी वही गोलियम घुसरा जाई, कहाई दिए उनके लोग का। हाँ तब का हो दखिना, दाबी दाबी खावा जाई, का करे आवा गाय। अब घुसरी जावा जाई वही लइनिया, मर्दवे जनबे नाई करिहे हो। हाँ, फोनवा करिहे उठावा नाई जाई। और जगह जाने रहो वही सभे इकट्ठा हुआ जाई पैकरमवा के बाद। आ नाही कुल नाई करे के हेराई जाबू दखिनहा। हो देखा उनके लोग अगड़ गए बैठा है पुल के किनारे, अगोरत है हमरे लोग का। अच्छा सुनित है जिज्जी कि यहाँ हेराई जा तो सधुए अपने घरे उठाए लई जाले। और जहलिक जवान रहो तहलिक राखा ले, ओकरे बाद लाई चूरा बेचवावा ला दुकान खोलाई के। फुरे बतिया सही हो जिज्जी। हाँ, पहिलवा ऐसे होत रहा हमरे अम्मा अम्मा के जमाना में, अब तो तनिक कम होई गए। हे जिज्जी, लपक चलाओ, बड़े जने बोलबे करी है अब्बा। हाँ हो दखिनहा चलाओ, तू तो डेलवम गोर डारत हियो। अब झिनकुआ बप्पा बोली है, दादा अगले साल लइबो नाई करी है। चली तो है, केतने जोरे चली। हे ललका जिज्जी, तोहरे नैहरे के एक जनी अयोध्या में बियाहल ही, एक दाई बतावत रहियो। आ चली मनही की, हाँ, थोड़े देर सुतावा जाई, चाह पानी तो दिया करी है। अरे, 8 रोज पहिले अजमावक मारा फोन लगाएन, फोनवे नाई उठाई, के जाई? अरे तो जानती हो जगहिया तो चलो गेटवा खटखटाओ, खोलबे करी है। आ तनिक सन थैहिक मिल जाई, आ चाह पानी मिल जाई। हे, तू तो ढेर भुखान ही हो दखिनहा। ललका क बात सही है, फोन नाई उठाई तो का जाबू? और तोके अपने समझ होए के चाही, पैकर्मा करे आओ, नहाए आओ, कलबास करे आओ, तोके पहुँच जाओ केहू घरे नाई नीक लागत। कौनो जरूरी है कि जेकरे अयोध्या में घर है तेकर घर खने पहुँच जाओ? केहू घर नाई खने के चाही, अपने दम पर आओ, अब अपने दम पर टहर के जाओ, ई नाई कि तेकरे घरे पहुँच जाओ, ई कुल आदत नाई नीक हुए, ऐसन नाई करे के चाही। उहे तो हमहू सोचन जिज्जी, वो फोनवा मारे डर के नाई उठाए होइहैं कि अब्बे अपना होइहैं, चार हाथ पगहाओ लइहैं साथे, एक बगार पहुँच जाओ, तेकरे गिलासा ना आटे घरे, ऐसा नाई केहू बेइज्जती कराओ चाही, हम नाई जाबे। अरे इतना महंगाई है, जे सहरवा में रहत है तेसे पूछो, गउँवा में हई तरो तरकारी बोई दियो, पेड़ में खाई लियो, इनके लोग का तो कुल मोलाई लिया कहा है, तोके जाओ खर्चा कराओ केहू का, कम बिचारीपन होई कुल। अरे हम तो कही थे जीजी, आपन नंदी ने उदाउर तो औते होइहैं, जेकर यहाँ घर है तेकर। आ होई दादा, आवती होइहैं नंदी संदी, हम्मे का, हमरे नाई है न जानी। आ नंदी हुआ चाहे जे हुआ, अपना तमीज चाही। चलो आओ झट से ती, केहू बात ना करो। इहे दखिनहा ढेर परेशान रहेली, केहू घरे जाए करती। आ जीजी, हम सहर कहर के हाल नाई जानित, गाँव देहात के मनई होई तो कही दिहान, अब नाई जाब केहू घरे केहू परेशान करे, जान गएन हमहू जीजी, ना बोलो। मने हाँ, जे अयोध्या में घरा बनवाए है, केहू कत्ती बनवाए है का, अपना करती बनवाए है ते। जेका रहे के शौक हो जाए, अंदिल मंदिल में रह ले आरामशाला धर्मशाला में, केहू घर में नाई। आओ हाली। आओ हो, तोहरे लोग बड़ा देर कइ दिहू। आई गयन दादा। और दखिनहा कान खोल के सुन लियो, हमरे लोग के साथे आ हयू, अगर केहू परिचित का मिला अयोध्या में और कहिस चलो हमरे घरे, तो ई नाई लब से ती तुरंत तैयार होइ जाओ। झूठे कहि दिहो कि फिर कब्बो आई तब मिलब, जानियो? ऐसे नाई केहू घरे पहुँच जावा जात, अपने दिमाग होए के चाही, तमीज होए के चाही। आ जीजी, किसाने का बिटिया होई, गाँव गढ़ी देहाते में रही आई, शुरू से तना नाई जानी। तोके पहली बाजी निकरी है सहर में, जैसन कहबू तैसन करब। अरे तो हमहू तो देहातवा का होई, लेकिन टहरे घूमे ढेर हई, लेके झिनकू बप्पा जाते नाई जहाँ आवे जाए खोथा, यही मारे कुल जान गा हई। हाँ जीजी फुरे।